ए, हाँ? सदिया करत ही काहे हमें बताया नहीं कि तोहरे रानी नाम की एक और पता नहीं कानी कहाँ चला गएन। हमरे देखा इतना तेज कुल पड़ोसी मार कइलिहन, इन्हन अपना ही मार कट जात हैं, पता नहीं का मार किहे रहत हैं, पता नहीं कानी कहाँ चला गएन। आई देखी थे। अरे कजनी कहाँ चला गएन हमरे बिट्टी के पापा। हे बिट्टी के पापा, कहाँ है या हो? आए कुल मार किहन पड़ोसी लोगे, कहाँ घूमत रहत हैं बतावा। इतना मार कइलिहन, उन्हन अपने जीरा कुछ कइ न ले, इनके तो समझ में ना, पता नहीं कानी कहाँ है। बिट्टी के पापा है या हो? हे बिट्टी के पापा, बिट्टी के पापा, अरे कनी कहाँ चला गए ये तो? इहो घरे में ना आई हैं, ये तो पड़ोसी मार कइले हैं। अरे इतना तेज मार कइले हैं, लेकिन ये मन बंद बाटे। बिट्टी के पापा, बताइए अपने मनसेधू से परेशान है ना, अब राने पड़ोस झगड़ा होत के कहा छोड़ावे के, वो पता नहीं केकर दुआर देखा गहन। हे भगवान, कहाँ खोजे जाई हम? यह देखा, कुंभकर्ण भहन ये पसरा हन, बतावा, रान पड़ोसी मार के कहो हे, तोहरे समझ में आवत आटे, वो कुल पड़ोसी मार किए हन। अरे कौनो मिला भैया, काट कूट ने नाम टंगारी फरसा से मार करथन, कहो हे, सुनात नाई ना? का बताई, कुल तो गलती हमरे बा। आ उठब, जाब, तबो ना ठीक बा। काव करी, कुछ समझ न जाब, आवता। तबो ना ठीक बा। लेकिन हाँ, अब उठाए तो उठ जाब, नहीं तो बड़ी दिक्कत होई। अब उठाए उठ जाब भाई। एक बाल्टी पानी ले आई या काने में सीख मार के इनका कलबलाई तब उठी नहीं। पानी से दूर बाटे, इनका हम उठावत यही है। के सफाई का किया फूल गया तोहार। ए, का काने पर्दा फाड़ दिया है मार तू? पर्दा ना फाड़े, चुंडलवा तोहार फाड़ देबई हम, गुस्सा लगवाऊ बता। पड़ोसी लोग तोहार कितना तेज झगड़ा किया हन, ओकर समझ आवत कुंभकर्ण बैठ जहाँ मन तहाँ पसर जावा, और तोहरे घर रख झगड़ा, तो हम बेचारन छाप लेत हैं कि भैया का बा, बहिनी का बा, समझौता करावत हैं। जाई पड़ोसी छुड़ाई झगड़ा हम। और का करबा? हम तो तोहसे ने हार गया ही, तोहरे खुद समझ में आई, पड़ोसे झगड़ा होता, रान पड़ोसी केथा भी न होता, झगड़ा समझावे भी न होता। हंसा जिन, हमार खुद बर गया तोहरे ऊपर, समझक नहीं? हम जानत है झगड़ा काहे होता है। तू जानत है, हाँ? बताई क्या? हाँ? बताओ। काहे खोद बतावा, उन्हन अपने मर जाई, ये का के मिले। इतना तेज झगड़ा होत बाटे, कब बाल्टी का का उन्हन फेंक फाक नहीं आवत है ने। हम जानत है झगड़ा काहे भा रहा। काहे को होत हो? तू झगड़ा जानत है, वो आई के आराम से सोवो है या काहे झगड़ा होत के घर इतना? ये बताए दे ते दिक्कत ना होए, हम ए हरिया मोह ना करा हो। हाँ, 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 हाँ। झगड़ा होता, तू जोकर जर झगड़ा जानता हुआ, फिर काहे तू पसरा है या जवन हउआ? हम बताई? हाँ, तू बतावा काहे को होत, उन्हन कब्बे से इतना लड़ाई करत है ना, अब तिखरावा जिन, बतावा जल्दी से। भगवान तोहरे हाथे में अब इज्जत बा। ऐसा बतावा। ना, दू तीन दिन लगातार उनके घरे हम चला गए रहे, इहाँ ते शक होई के बाटे। अरे राम जी, हम का बताए दिहा? रुका, हम, रुका, का बतावत है। हे, सुना, बेहोशी ना आवे चाहे तोहरे, तोहे पता हो चाहे, हम ना गए रहे। हम हे, सुनत हऊ हो, हम ना गए रहे, उ खुदे हमरे लगे आए रही। अरे माई, अरे माई, बचाओ रे। का भा, का भा? बचाओ माई। का भा? झगड़ा पड़ोसे भा बाटे। हाँ। मेहरारू हमरे ऊपर शक कइले बाटे। और हमें दौड़ा मारा भी ना के। अच्छा, भाग जा, तू भाग जा, हम ओका समझाइ लेबै। हम जाके मैं बचाओ माई तुम्हें। जा, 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 हम ओका बचाइ लेबै, जा। हमार मनसेधू है, ओकरे घरे झगड़ा भाई, झगड़ा काड़ा रही है, हमार मनसेधू है नदिया गाड़ा। तोहरे नदी गाड़ू हमें सफाई देत है, नेस नाई तेस ना। आज कहाँ गए नदी गाड़ू, आज इनका हम मार के बिना छोड़ब ना। अब बेटवा तो हमारा आई गया, अब न तक के थे, न कुल झगड़ा किए हन। अब कानी कहाँ गए, अब आवे तो पूछी है, अब कोहड़वो ना को देखा। का हे बूढ़ा हे, तू ये कोहड़ा हेरू, ये तोहे गोल गोल देखात रहत हेरे बिना जवन हो गई। तो का अपने भा? बेटउआ खेरा, आज उनका मारब, बड़ी मार मारब हम। अरे तोरे बुद्धि को पैसा के बा मरबू। अबे हमार बुद्धि देखत हउ, अब उनका हम तलाक देबे, हम ये तोहरे घरे अब ना रहबे। बहुत तोहरे बेटवा के सही सुन सुके हम जवन हउ। काव किहे से माँ बेटवा? काव किहे ना, पड़ोसी घरे घरे हन जवन हउ, पड़ोसनिया के पतन का उल्टा सीधा कुल बोलेन, ओकरे घरे मार कुल झगड़ा मचाए हन, इतना तेज तेज झगड़ा करत हन, अम्मा तोसी काव बताई, ओन्हन कौनो मिला मर न जाए हम तो। अरे ते मत, तोसे का मतलब बा, मर हमसे मतलब बा, कुल झगड़ा तोहरे बेटवा के कारण होत बाटे। बेटवा के नाते, हमार बेटवा का जौन पड़ोसी हन, उनके पतोहिया पटाए हन नदिगाड़ू। बहुत दिन पहिले ही हम पूछे रहत, हमसे कहे, "नाहीं, ऐसे नाहीं, ऐसे हवइ।" हमें उल्टा सीधा कहीं बहकाई दिहन। और आज अपने मुँहे खुदे बकरेन है हमसे। अच्छा, शांत रहा, कुछ नाहीं। हम शांत ना रहब, कहत ही उनके हमरे सामने लिया, आज हम तलाक देब, ऐसा मनसेधू को ना हम तलाक दे देब, हम रहबे नहीं करब। शांत रहबू, हल्ले का शांत रही तू, जिंदगी भर ये शांत ही करावत करावत बुढ़ाई तोहर आ गई। एक दिन टपक जाबू, चली जाबू, मुँहे हमरे करिखा लग जाए। तोरे माई काहे करिखा लागे? हम अकेले ही रहबै, इनकर ई मार गारी आज उनके खातिर होता, भियान अइहैं लाठी गोजी हमहू मारे। अरे, ऐसा ना होए है, तू शांत काहे ना मरही अम्मा हो? चला घरे। जमाना बहुत खराब बा, हमार मूड गरम बा, हम बता दे चाही। चला घरे, हल्ला जिन करे, चला। घरे जाई का करबू? घर हम उनका मारब, चला, चला, हम उनका मारब, हम कुछ जानी त नहीं, हमार आज में पारा गरम कर दे, कहते हैं। तू बात कनवा जिन खा, चला। ये जिंदगी भर समझाओ तू, हम समझ समझ बैठी रह, वो अपन काम करत रहे। अरे चला, गलती का हम आई है ना, चला, खोज ले। हम आ गए तोहरे बेटवा से एकदम सामान ना। नहीं खाती हमार आज हड्डी हड्डी के खात बा, हम एकदम सुखाई गई है हम। चल पहले आप चल, चल तो माई बतावा, ये अंत ही कतौ करत ना, हम संदूर रानी पड़ोसी ऐसन करत हन हम। भाई तो काम बताई है। का बताऊ, हमें जिंदगी भर बताउते चली आवत यहू। पहले आदमी कुछ भी करई है तो का टेंशन जिन लेवा करा। तो खियावत पहिरावत हन ना? खियावत पहिरावत हन, का मतलब जाई दूसरे के मेहरारू रखिए? ओ मेहरारू रखे यार, अरे जिसके बोल देते उसे बोल देते हैं। बोल ना देते हैं, अपने मुँहे आज का बोल दे हैं ना। अब हम कहत हई माई, हम इनसे अघाई गई है, हमें कौनो रास्ता बतावा। इहे गा होतन अंत कतौ करतन परदेस में सही ले कि चला हमारा आदमी अकेले बेकर मेहरारू जब इनके आँखी के सामने फिर ऐसन काहे करत हैं? तू हल्ला जिन करा ना। ए नहीं देखी, देख 17 मनसेधू ऐसन करिए, सबके अंदर पाप आ जाए। अरे पाप कैसे आ जाए? हम ना जानत रहे हमार मनसेधू इतना पापी बाटे, हमरे आज मुँहे से ना उल्टे ही निकलत। जा, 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 घरे में जा, आराम करा, जा, जा उठा, जा। का आराम करी, हमें तो ना, अब हमें ऐसा लाग इनका छोड़ के जाए इनके पड़े। अच्छा, जा घर में जा। माई तू ही बतावा, रानी पड़ोसे ऐसा करत है, इनका तुहई के अच्छा लागत बा? अच्छा, आवत है, हम मुँह देखावे लाए रहबू कतौ तू? अरे हम वहाँ देहा जाते खोज लिया, समझा देब ना। तू जा, जा घरे में आराम करा। जाती है, आराम काऊ करी, आज उनका पाए होइत ना, आज जौने हमार मूड बहुत खराब रहे, तो नहीं रहते, नहीं तो हम ही रहते, निपटाई देइत हम। शांत रहा, जब तोहे कहे शांत रहा, हम समझा देब ना उनका। चौथा बार पकड़ान हन, ई समझ लू, अगर पांचवा बार अब बात, अब तू माई बेटवा जाने रहू, जौन बेटवा की तरफदारी लेते हो ना, तो आऊ के तब हम घबराऊ जा, जा, जा। हमरे बेटवा बेइज्जती करत बाटे, ये गजब बाटे। का बताई, हम तो अपने बेटवा से थक गए, अपने पतोहू से थक गए। हे, का माई? का? तो हम मारब न, तोहार कपड़वा फाड़ जाए। हमारे माई आदतियो इसी बाटे, हम का किए, कुछ ना किए ही हम। काहे किए, ना किए तो बताया कैसे अपने पतोहू से? हम उसी हंसी मजाक कर रही थे, वो सही समझत, हम का करी तो फिर? अरे तो हम का बताए, हमार तो बेइज्जती एकदम करा दिए, तो रोवत है ये सच्चा काल, अब रोवत बा, हमार तो बेइज्जती करा थे बार बार। जब हमें उठावत रही ना, तो हमरा हंसी आवत रही तब कि हमें कितना उठावत, झाड़ा दूसरे घरे में बाटे, उठावत हमें बाटे, उहे ते हम कहे कि हाँ, कोई है घरे झाड़ा होई गया, ये को भारी पड़ गई बा। अब बतावा ले, हम बड़े फेर में आई, अब तो रोवत आए कि ओका समझावा ही अब। अच्छा, तू जा समझाई दे। तू हम जा, जाई समझावे। जा समझाई दे। हम तो कब्बे समझावत हई। जा, जा, समझाई तब घरे वहाँ नहीं की चाहे होत रहे माई, तू जा पहले इतना समझाई दे। जा, तू आपन समझावा तब। गलती तू किया तो हम किए ही। अब हम जा माई फिर गुस्सा बढ़ गया हो कि हमरो गुस्सा बढ़ी, तू जा समझाई पहले। ए, तू तो और हम परेशान करना था, तो आज तक हम बेइज्जती हमार हो जात बाटे। एक तो ऐसे बेटवा लायक हम पैदा कर दिए। नहीं, तू माई जा समझाई पहले। जात हई है। घबरा जिन, अबे तो पहला मजाक रहा, दूसरा मजाक कैसन करब ना, फिर दौड़ई है हमें। सही कहा बाटई, अपने मनसेधू के ऊपर ज्यादा विश्वास ना करई, बहुत विश्वास करते रहे, जेकरे ऊपर विश्वास करे ना, वही घटी। अरे अब शांत अब का आऊ है? सुना, शांत रहा तू। का सुनी? सुनाऊ तो का सुनी? अब का बाकी रह गया बाबा? अब बहुत कुछ बाकी बाबा है। अब तू शांत रहा, आवा बैठा बैठा ही है, ओका धीरे से भाड़े में जाई, हम ना बोलावे जाबे अब। बोलाई ले, ओका खाना ना खियाई दे। वो गलती ना की है बाटे ही है, वो कुछ ना की है बा। कैसे तू कह देबू ना की है? हाँ? हम कहत है ना, हमार आत्मा कहत ना कुछ की है बा। आ तू बोलाई ले जा खाना ये ना। हरदम कहा तू, हरदम कहा तू, वो पान नाम के लड़कियां लाग है ना, हमें सिखावत है ना, हमें झूठ बोली हमसे। अरे के यहाँ तोके झूठे बोला हो तब हमें का पता। जा बैठा रह, हम ना जा, नहीं, जा, जा, हम जात है, जा, जा, बोला लियो, खाना खिया हुआ था, आराम से बोलाऊ है। जानो? हम जाब नहीं, इस बोलावत है, आई को भरे को भरे ना भरे को जिन भरे, हम बोलावे ना जाबे। हम जात है, देखा, झगड़ा जिन करू है, जानो? जा। हम जा, हाँ। बूढ़ा ना ठेकाना ना, और भाई के आथिन, बेटवा के तरफदारी लेबे कराथिन। अब कैसे मानी कि वो झूठ बोलत रहन? जे हमसे ये कह सकत है, नींद वो आँख खोलते झचक में उठे नहीं है, आँखी पे उनके चलत रहा, ये चीज हमसे कह दिन, कैसे मानी झूठ बोलत ही? ए बिट्टी के पापा, सुनात नाई बे का? जाए दा अपन मनसेधू आइन ना, हम जाए के मनवहिन के पड़े, दूसर के होते ना तो भाड़े में चला जाते, मनावे ना जाए, जाए के मनाई ले रच के देखी, काम निकाल के मैं बैठा, गलतियों की है ना, वो ना के ना लगे। कब से बोलावत यही सुनात नाई बे का तोहरे? चला खाना वाना खाबा। अच्छा, ई बतावा, तू सही सही बतावा पहले, अपने माई से कुल तू झूठा ही बोलत रहा, हाँ? तू तो आए हो 10 साल से, तू ना समझ पाऊ हमें? समझ पाए हम जवन पाए, तू हमसे जवन बता, हम बतावा, तोरे माई के बात सही मानी कि जवन हमसे कहा ओका सही मानी? तू का कहे आए हो, एका बतावा। तो काहे हम अपने माई झूठ बोला है? का बतिया सही झूठ है? तू हंसी मजाक कह सके, तू हम ना कह सके। अच्छा, का मतलब सही है, झूठ बोला रहे हैं। अच्छा, जाए दा, कुल बात खतम करा भाई, झगड़ा उगड़ा जिन करा, हम पति पत्नी है, रहे के बा एक्के संगे, चाहे अच्छा करबा तऊ, खराब करबा तऊ। अच्छा कहो। खेते तो हमें खदेर लगी रहू। तो जेकर मेहरारू कैसे जीव जार देबा, तू खदेर न ले जाए पूजा करे मनसेधू को अपने, कैसे बर्दाश्त करे दूसरे मेहरारू कैसे? अच्छा, बोला जिन, का पूछे तो का बताओ। हाँ, ई कहत रहे। हाँ। जाए दे, हमें तो एक्के संगे रहे के बा, झगड़ा जिन करा करा, एक से वो झूठा केहू के लुक्की जिन लगावा करा। अच्छा, का कहत हो तो? हाँ, कहत है, यही कहा जात रहे कि हम तू तो भगवान हमें तो एक्के जोड़ी बनाई के भेजे हैं। तो का जैसे अब है वैसे स्वर्ग में जब जाबे तब वो एक्के संगे हम तू रहबे? चंडाल कहीं के, ये रोज झगड़ा फाने हो। मरे के बादो स्वर्ग, मरे के बादो तू जब एक्के लगे तोहे रहे के होए, तो केथा ने स्वर्ग बनावत फिर? नदी के गाड़ू तने बूढ़ा कहबे, हमार बेटवा बहुत नीक बा, नदी के गाड़ू आज तोहरे मन के करब हम, रह जा।